लाव रे चिनकी, लाव, बर्तनवा कहाँ धरे है, लाव धोए लेई कुल, नहीं मोटकी अब्बे कहूँ से आवत होई, बलवा मचाई। अरे मोरी मइया, अरे का रे ललकी, ई पूरा पानी हमरे खेतवा में चला जात बाटे, तोरे देखात नाहीं बाटे, पूरा बर्बाद कर डारत बाटे हमार खेतवा। नाहीं हो जीजी, ये सब खाना वाना खाएन तो हम कहन लाव बर्तनवा धोए ली तनिका। केतना पानी अड़ाई जाई जीजी, अब बंद कर दीत है, धोए भन बर्तनवा। मने यका देखो भतार काटी, पूरा खेतवा हमार बर्बाद कइके कहत बा थोड़े पनिया अड़ाइत बाटे। ए देखो मोटकी का, हम एतना नीक के एका कहित बाटे, और ई कैसे हम्मे गरियावत बाटे देखो। मार रे, आ पकड़ के झोंटा झिनझिनाओ तो पकड़ के, ई आज मोटकी फिर जाए लायक ना राखे घरे। का रे ललकी, तोका काव कहि दियन है, तो जौन ई मेर कहत बाटे, तो हमसे बजबे? बाज के देख, ई तोका उठा के पटका, बस सही हो जाबे। तो बड़ी बाजे आई है, पानी कुल हमरे खेतन चला जात बाटे, ओका नाहीं इनके देखात है। लाव रे चिनकी, लाव लठिया तो, ये मार मोटकी का। मोट गोजरी खाए खाए बलबलान बा, गाँव भर में सबसे राड़ उठाए रहा थी। अभी हम बर्तन धोई बा तो आई है बा, ये एकर पता नहीं का सींचे बाटे, चला जात बा। का हो मोटका भौजी, काहे के लड़त हयू? यह मेर लड़ाई न करो, पास में रहे के दोनों जनी के यह मेर झगड़ा। अरे नाहीं सुखे भैया, देखत बाटू, एका ललकी कही थे कि पूरा पनिया हमरे खेतवा में जात बाटे, लेकिन ई मानत नाहीं बाटे। एका आज नीक के कहेन, ई हमसे बाजे लाग। अब बताओ, तू ही बताओ सुखे भैया, हम का करी? नाहीं मोटका बहिनी, बिल्कुल लड़व ना। ए हमरे जियरा के एकदम पितकोप के है, कचाहिन कइ दिहे है, का करी। इनसे तो पूरा टोला मोहल्ला सब परेशान है। दिन भर देखो बर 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 मचाए रहा है। का बताई हम, पितकोपी ना हो इनके, मार तबाह कइ दिही घर घर। बताओ मोटकी, बताओ, हम का कहि दिहन है? तोसे जब कही थे कि ये तनिका भर बर्तनवा धोए लिए दे, तब तो आके अपने शुरू भए बाटे। मने तोसे हम का कहित बाटे? प्यार से बोलो तब्बो तो बजही पुतारू रहती हरदम। ते बाजे है तो ते बजबे, और कुछ नहीं। अच्छा ललका मोटका सुनो दोनों जनी, आदत ना बिगाड़ो दोनों जनी टोला मोहल्ला के। अरे सबके दुई ठो बहिन बिटिया हैं, देख देख सबके आदत खराब हो जाए। वो जइहें अपने घर में मेहरुआ परपंच करिहें, लड़िहें झगड़िहें, तो ये काम ना करो। अब रहा दे मोटका जिज्जी, अब रहा दे झगड़ा बवाल करे से, बलवा मचाए कुछ हो जाए वाला नाहीं बाटे। जब यही रहे के बा दोनों जनी का, तो झगड़ा बवाल के कौनो फायदा नाहीं बा। अब चुपाई मारो, हमहू थोरे थार पानी कुरई, और तू तनिका भाई सबर करही के परी, का करबू? कुछ तू बर्दाश्त करो, कुछ हम बर्दाश्त करी। अरे मोटका ललका, राढ़ ना उठाए रहो हर जगह, बयारी से ना झगड़ा करा करो, यहो कुल ध्यान रखो। एकदम पड़ोसी लोग तबाह हैं। जाओ जल्दी, घर खाली होए यहाँ से, गाँव खाली होए।